वीडियो को चाचा, का मालिक? तू हमरे लेंटर वाली मशीन पे खटत खटत आपन पूरी जिंदगी खतम कर दे। हम सोचत ही तोहार दिहाड़ी 100 रुपया से बढ़ाई के 150 रुपया कर दे। मालिक, हम काम करत करत तोहरी किहाँ मर जाब, हमें 100 से 150 ना चाही, खाली तू अपने कामे पर से कहियो हमें हटाया मत। अरे चाचा, तोहें जिंदगी में ना अपने कामे पर से हटाइब, हमरे मशीन के तू फोरमैन है, अगर तू हट जाबा त हमार मशीन के चलाई? नहीं, हम 100 रुपया में करब, खाली कामे पे लगाए रहा हमें। चला ठीक हो चाचा तब। चाचा, आज हम तो कहती मशीन निकाले से पहिले पहिले एकर सर्विस करा कुल। ठीक है मालिक, हम एकर सर्विस कर देत हई। काहे से इतना लेंटर ये महीना में ढाल उठल, कुल देखा मोबिल एकदम सुखाई है, सर्विस कइ मोबिल डाल दे, हम ट्रैक्टर के सर्विस कइ ओकर मोबिल पलट देत हई। ठीक है मालिक, हम सर्विस कर देत हई। हाँ, ओकरे बाद फिर लेके चलत हई। ए चाचा। का रे भैया? काम मिल जाई? काम भैया, त एपर कहीं ना पइबे, ई लेंटर मशीन हो, एपर बालू ढोवे क होला, गिट्टी ढोवे क होला, सीमेंट ढोवे क होला, बड़ी मेहनत पड़ी। चाचा, हम कुल कइ लेब, तू खाली बतावा, हमें कमवा मिल जाई कि ना है? कइ लेबे, तू देखा मालिक ट्रैक्टर सर्विस करत हैं, जा उनसे बतिया ले। ठीक हो चाचा। ए मालिक। का भैया? हम काम करे आए, तोहरी किहाँ काम मिल जाई? काम करे आया? हाँ। लेकिन भैया, हमरी किहाँ बड़ी मेहनत वाला काम और लेंटर वाली मशीन चलावे, कोई बालू गिट्टी ढोए, कुछ ढोए लेबे? हाँ भैया, कुल कइ लेब, मजबूरी कुल करावे ले। तब एक काम करा, तू तो भाई नवयुवक दिखाते, ऑपरेटर होइ जाबे, चाचा के लेके जा, चाचा से कह दे हमें काम सिखाए के ऑपरेटर बनावा, तू फटाफट मशीन चलावे लगबे, मजे एक दिन थमबे तू। ठीक बा भैया। जा चाचा से मिल ले। चाचा, वही एक ठो लड़का जाता तोहरे लगे, ओके ऑपरेटरी सिखा दे, जब तू ना रहबे तोहरे जगह वो ऑपरेटरी बढ़िया कइ लेई। ठीक मालिक, भेजा, हम सिखाए देत हई। हाँ, तू ओके सिखावा, हम जाई तीन चार ठे लेबर लेके आई, तुरंते चले को लेंटर ढाले। ठीक हो मालिक, जा लेबरवा तू लिया के आवा। सिखावा चाचा ऑपरेटरिया में। ऑपरेटरिया तोके हम सिखाए देब, तोर 100 रुपया में गुजारा हो जाई। का करी चाचा, गुजारा करबे करब अब। करे सारे, हम तो बुढ़ाई है, करत करत बहुत पुराना है, हम जानी ना पौतन, 100 रुपया, 200 रुपया इनके जेब में से हमेशा हम निकाल लेला, हमार पूरा परियाला, तै कैसे चला पाइबे 100 रुपया में? का करी चाचा, मजबूरी है कुल। तब एक काम कर, हमसे अगर मिल के रहबे, तोर दिहाड़ी बन जाई। अरे चाचा, हम तोहें आपन गुरु मान ले, जवन तू कहबे उहे हम करब, बतावा। उहे करबे तो जो वही सीटी के नीचे पैसा धरे हैं, 500-700 रुपया निकाल लाओ। ठीक हो चाचा। ये क्या सिखा रहा? अरे चाचा, कुल लेबर हम बोलाए का, ये लेबर आवत हैं, चेलवा क तू आपन गुण कुछ सिखाया कि ना? नाही मालिक, ई फेल होई, ऑपरेटरी ना कर पाई अपने मशीनी पे। काहे चाचा? तोरे ट्रैक्टरवा के निचवा से 500 रुपया चोराए के लेके आए बा, धरे बा, जेबो में निकाल ले। तो साले तो पहले ही दिन के परीक्षा में फेल हो, भाग, तोरे बस के ऑपरेटरी ना, भाग, निकल। हाँ, मर्दवा, जेके तेके बोला लेबे, ऑपरेटरी सिखा दे चाचा।